बैठी रहा, कूदा ना गड़िया पे। एक तो वैसे दूसरे के मंगनी पल्सर गाड़ी मिली बा, मोटका यही पे कूदत फांदत है। अरे चुलबुला के बापा, तो हम गौनई गावत रहन। ए भाई से चलत हा सुने सराय से मजा ना आवत बा। हम कहन गौनई वनई वैसे गावत चला जाए, तो जल्दी पहुंच जावा जाए अयोध्या। मोटका, गौनई गावे के बा त मुँह से गौनई गावा का, ए हरी वारी हथिया के नाई डोलत ही लतिया है। तनी खान हम गाड़ी संभारत है, कंट्रोल करे है, नहीं तब के और मना हो तो सार लइके फाटिन परत। अरे का भवा हो बनवारी बेटवा, का भवा दुइनो परानी फिर से राजू झगड़ा करे लगा? अरे बुढ़ऊ सारे, तुमका और कौनो काम ना है ना? सारे यहाँ मेहरारू मन से दुख झगड़ा है, तुमका देखात है। सारे आगे देख के चला। अरे भैया, हम तो चलते हैं, हमार ड्राइवर देखा सुखवा कितना बढ़िया गाड़ी चलावता है। हाँ, जब से हैंडल संभारे बा सुखवा, अक्का अच्छा लागइ ना देत बा। अरे तो छेदी काका, गड़िया चलाव तुहिन तो सिखाए हा हमें। हाँ, हाँ, सुखे बेटा, ऐसे चला, देखा, जिंदगी में बहुत आगे बढ़बा। देख लिया बनवारी बेटा, तू हमरे चेला सीखा, कैसे गाड़ी चलावा जात। अरे सारे, तोहार चेला बहुत बढ़िया गाड़ी चलावत बा, बतावत हा। सारे सुखा, चल और तेज भगा। अरे हमारे सरऊ जैसे ऊ चलावत है। अरे यही स्पीड से चलबा तो जहाँ 4 घंटा में अयोध्या पहुँचे के चाही, सारे हुआँ 4 दिन लगाई देबा तू। अरे भैया, केतना तेज भगाई हो राजू, बिक्की हुए केतना तेज भाग सकत है। तोहार पल्सर गाड़ी हुए तो तोहार भागत बा वही से, तो जो आगे चलते ना का पिछवा पिछवा आवत हमरे। नहीं, नहीं, आगे चला तो है सब, हम पीछे पीछे आवत है। अरे चुलबुला बापा, चला तभी नगवा निकल जाते हैं। आराम से चला तू, फास्ट भगाओ, जल्दी पहुंचाओ जे अपने सब। अरे चुलबुला माई, आगे आगे जाए ना जरूरत बा, आगे चले खतरा बा, जान ले। भाई कोनो बड़ी गाड़ी वाड़ी ट्रक वरक आके ठोक दे तो जे आगे रहत वही ज्यादा चोटात है। अब अरे सब पीछे रहा जाए तो कोनो जाए ना। हाँ, अरे पहुंच जाओ जे साथ भाई तो। अरे वाह चुलबुला बापा, मान गए तू, बहुत बड़ा दिमागी है। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला बापा, पीछवा, पीछवा चला, हाँ। 1-2 घंटा लेट हो जाए तो कौन होबा? अरे का भवा बनवारी बेटवा, आवा आगे बढ़ा। अरे नाही हो छेदी काका, तोहर सब आगे आगे चला जा, हमें रहवा ज्यादा मालूम ना है राजू, तो सका रहवा सब मालूम है, आगे चला जा, हम पीछे पीछे आवत है। अरे सुखवा, आगवा देख, आगवा का हरियर ताकत है ते। हाँ, मजे मजे चलाइस बचाई के, कौनो गाड़ी लड़ा वड़ाइस ना। हाँ, वही बहुत दिन जिए के बा हमें। अरे बाबू, तू तो झूठे डेरात हा। सुखे आज तक अपने जिंदगी में कभो गाड़ी नहीं लड़ाए है, तू चिंता ना करा। मरे गाड़ी बैठा, सेफ हा बाबू, कुछ ना होए दे तू है। अरे चला तुहका अयोध्या घुमाई, ये चुलबुलवा के माई। अरे चला तुहका अयोध्या घुमाई, ये चुलबुलवा के माई। चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई। चला सरजू मादी नहुआई, ये चुलबुलवा के माई। छेदी काका, अरे सरजू तो नहाबे करवा, अयोध्या चलत हई। हाँ, हाँ, दुल्हन, अरे तोका पूरा अयोध्या आज घुमाई दियब। अयोध्या के एक एक गली, एक एक कोना, एक एक मंदिर, एक एक कुंड, सब तोका दिखाई दियब ए टू जेड। हाँ, हाँ, काका रे, यही मारा तो चुलबुला बप्पा केतना मनाए दनाए लेके आवत हई तोहरे साथे। रे मटका, तोहरे मनाए दनाए समावत हई। त थोड़ी कह दे, हम कमजोर पड़ जाए, डर लागत, यही तोरे डर के मारा आवत हई। नहीं तो मटका हो, तुका अयोध्या नहीं, अयोध्या घुमाइत। आहो भैया, अयोध्या, अयोध्या घुमावे चक्कर में मोटकी देखा कई रुपया खर्चा करवावत। हाँ, चुलबुला बप्पा जाना, वही अगवा जौन एटीएम बा, एटीएम से पैसा निकाल लिहा, ठीक है? अयोध्या चल के बढ़िया कुल मेला देखे के बा, टहरे के बा, आ बहुत सामान खरीदे के बा। आ ललकी बहिनी घरे बा, वह ताई कुछ सब सामान लेके जाए के बा, फरमाइश लिस्ट भेजे बा हमार बहिनी। हाँ मोटका, रुपया के पेड़ तो लगाए हैं बनवारी पांड़े घरा मा से, बटोर के लेके आए हैं रुपया। जौन मन कहे जेतना उड़ावा, फूंका। अरे काहे गुस्सा तहा गो, देखा चलावा गाड़िया तू। मोटका जौन खी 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 हंसती है, मन कहत है, जौन ट्रक व्रक मलइया सारे ठोक दी गाड़िया, यहीं निपुरी जा। अरे का भा हो बनवारी बेटवा, का भा, दुइनो परानी चौपाई बाचत हा। अरे थोड़ी और तेज बोला हो, हमहू सुनी। ठीक से सुनात नाई ना पूरा। अरे बुढ़ऊ यारी मुँह टेढ़ कई के सारे देखा ला है, तब्बे सारे हमार दिमाग खराब होए ना, तो ठोक दे पिछवा से। अरे तुमका ज्यादा सुनात है, हैं? अरे भैया, बोलत तो हा तोहरे दुइनो परानी कुछ, वो हमें सुनाल है, लेकिन क्लियर ना सुनाल। ना सुनात बा तो बतावा, कनो हम लाठी पेल दी। साफ हो जाए अब तोहार। अरे, नहीं बनवारी बेटा, हमार कान एकदम फिट बा राजू। हाँ, तो अपने गाड़ी बैठा, आगे देखा यार, ये ना ताका सारे हमरे सब का, नहीं जाने रहे, हमार मूड खराब है होत बा। अरे बनवारी बेटवा, काहे गुस्सात हो? ठीक है, हम अगवई देखत हई। हाँ, चल सुखे बेटा, चलते हैं, चला मजे मजे। Hello, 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 hello. Hello, hello, hello. अरे का हुआ रे, हला हला चिल्लात है कनवा में। ए फोन टोन। कौन हुआ फोन करत बा? अब पता ना, काटनी किया, जैसे कौनो आवत है। हेलो, आवाज ही नहीं आवत बा सही से। हेलो, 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 दीदी। हाँ, अरे बहिनी, हाँ, का हुआ, काहे रोवत है इस टाइम? अरे दीदी, अरे बहिनी, रोआ ना, केतना तहिका समझाए कायन कि अबहीं गाड़ी पे जगह ही नाहीं ना, अगली बार चला जाए तो तहुक लइके चलब, घुमाए ला पूरी अयोध्या। रे अब इनका का बताई, केतना समझावे, इसे गदहारी होइ गए हैं, सढ़वाइनी हुई है। ए सढ़वाइन, अबहीं रुकी जा, देखती हा, गाड़ी अब जगह ही ना रे, कहाँ बैठाई ले तू, कहाँ बैठाई बता तो ही। बनवारी बेटा, राजू बैठाई लिए के रहा, सढ़वाइनी को ले आवे के रहा। हाँ, हुआँ घरे छोड़िया है, रोवतिया नहू। कहता है, एक गाड़ी तो हमरे तीन मने बैठाई, सढ़वाइन को बैठाई ले तो ऐसे अपने। अरे बुढ़ऊ, मनई कौन बैठा है, वहाँ तो देखे चाही। मोटकी खुदे 10 मेहरारू बराबर में कहाँ बैठाई ले? वैसे ये गाड़ी लोड नहीं सह पावती बा। ये मोटकी के बैठे से। हे लखा चुलबुला बप्पा, अब हमरे को समझ आ। मोटा और पातरी न बनावा हमें। ए मोटका, हम बनावे वाली कौन बात बा? जवन है वह कहा था। अरे जीजा, हेलो जीजा। अरे सढ़वाइन, चुप मार के वहीं घर रखावा, जानो, कुछ दिन और रुका, तुहूँ अयोध्या लई चल के घुमाई दिया। बस कुछ दिन और सबर करा। देखा उनके राम खिलावन के दादा जवन है, जल्दी मरे वाला है। बस एक दो महीने के मेहमान है। अगर ये बात जब मर जइहें राम खिलावन के दादा, तो उनका राम खिलावन लई जइहें अयोध्या फूंके। हाँ, तो वही मुर्दनी साथे तुमका वही टाली बैठाए के लई आऊ अयोध्या, वहीं घुमाई दिया तुहूँ का पूरी अयोध्या। अरे सढ़वाइन, बस एक दो महीना और इंतजार करा। अरे तू जी, जैसे बात करता हो, मुर्दनी के साथे हमें लई जाबो अयोध्या घुमावे। ए, तो का तोहरी ताई मंगलयान लइके आई हम? बतावत यह, टुई पुई करती है। टुई पुई करत बनवारी पाड़े के ऊपर कौनो असर ना पड़े वाला बा। हाँ, वहीं रोआ चाहे गावा। अरे बहिनी, अच्छा रखा, फोन डिस्टर्ब ना करू, जाने सो, हम सब राही में हई, रख, काटत हई। हाँ, काट फोन। एक से एक बवाल है सारे जिंदगी में। हाँ, चला, चला, बाबा, चला। अब तेज भागा थोड़ी के। हाँ, चले रे सुखे बेटा, चले रे, चले रे, जल्दी, जल्दी।